के दुपहरिया मा देहली कजरवा, कजरवा हे गोइया बड़ा नीक लागै। ठीक दुपहरिया मा देहली कजरवा, कजरवा हे गोइया बड़ा नीक लागै। सासू नीक लागै ना ससुर नीक लागै। सासू नीक लागै ना ससुर नीक लागै। जान मारे सखी हो लहुरा देवरवा, देवरवा हे गोइया बड़ा नीक लागै। नीक लागै सखी हो लहुरा देवरवा, देवरवा हे गोइया बड़ा नीक लागै। कजरवा हे गोइया बड़ा नीक लागै। ठीक दुपहरिया मा देहली कजरवा, कजरवा हे गोइया बड़ा नीक लागै। मलकिन, ए मलकिन। हाँ, बतावा का बाय? ए मलकिन, काल्हि से कंपनी से फोन आवत बाटे, अब आज हमका जाए के पड़ी। चला जाई, मलिकवा बहुत परेशान कई देहे बाटे। इतना जल्दी? अबहीं तो आया हा, अब तुरंत फिर चला जाबा? कम से कम 10-15 दिन रहा तब जाया। अरे हाँ, 10-15 दिन रुकी, जौने नौकरिया छूटी जाए, वही लपटियानी है। एक काम करा, जा खाना पीना बनाई दिया और हमार कपड़ा उपड़ा पैक कर दिया बैग में। अब बन्ने वाले बसे से हम निकल जाबे। मने मनबा ना, चला जाबा? कहा था अबहीं रहै दिया जाए का, अबहीं कई दिन भबै किहिने आए। अरे नाही, वो बहुत काम बाटे, मालिक बहुत परेशान है, हमें जाना जरूरी बाटे। अरे जात है, 4-6 महीना फिर चला आउब लौट के, काहे परेशान है? अच्छा ठीक बा, का बनाई, का बनाई दी, का लेके जाबा? एक काम करा, करैले के सब्जी बनाई दिया झूरे, और सादी रोटी बनाई दिहु पातर पातर, और चटनी पीस दिहु मिर्चा के। हाँ, मिर्चा लहसुन का चटनी पीस दिहु खूब तीते तीत, वह कुल दई दिया, लेहे जाबे। अच्छा फिर ठीक बाटे, बैठा, हम जात ही बनाई लाउबे, और कपड़ा पैक कर लाऊ। हाँ, तनी जल्दी किहे रही हूँ, ना बसा छूट ही जाए। 9 बजे आवत है बसा, 9 बजे के पहले हम तैयार हो जाई। 8:30 बजे हम निकल ही जाब हियाँ से। हाँ, हाँ, ठीक बा, बनाई दिया थई। अबहीं तो 6 बजत ही बाटे, 12 रोज थोड़े लागे बनावे में। इहे या भैया, नौकरी चाहे सरकारी होए और चाहे प्राइवेट, मनई के जीव का गति रहत है, गति। अब काल्हि परसों से हमरे मालिक फोन करता है, फोन फोन, फोन फोन, चला आवा, चला आवा। अब तो जाइन का परे भैया, नई नौकरियों से हाथ धोए बैठब। गाँव में कौनो रोजी रोजगार हइये नहीं ना कि अपन घरो दुआर देख लिया, वैसे दुई चार पैसा कमाई लिया। दुई पैसा कमाए के बा भैया, तो बहरे निकरइन का परी। अरे मलकिन, तनी जल्दी कहे रही हो, जल्दी जल्दी बनावा, नहीं लेट होइ जाए। सोचत हई भैया, कमाए उमाए के कुछ पैसा बटोर ली, ओकरे बाद यही गाँव में खोल ली एक ठो दुकान। अब आराम से यहीं अपन दुकान चलाई, वही मा से खर्चा बर्चा निकले घर का, अपन खेती बाड़ी देखी और घरो दुआर संभारी। का कही भैया, दादा हमरे हइये ना हैं, उनका एक्सपायर भए होई के बाद 2 साल। खाली हमरे माई हैं और हमरे दोनों परानी। अब हमरे माई की तबीयत खराब होइ जात है, तो केहू सुई दवाई ले जाए वाला नाहीं रहत, बड़ी दिक्कत ही हुआ था भैया। वही के मारा सोचत हई, तंची तेरह से कमाए के पैसा बटुअरी ली, तब 2-4 साल में कौनो बढ़िया बड़ी दुकान खोल के तो यही गाँव बैठी। एक जनी गई, का जनी काव करे लागी, काई बने बने भई कि ना अबहीं, इनकी जाति हमें लेट ना होइ जाए। ए, कहाँ गई हो? बना कुछ कि नाय? जौन बना हुआ लइके आवा आधा तिहा, नाय तोहरे जाति हमार बसव छूट जाए, हे नाही तो। लावत हई, जाते भर में मार एकदम जीव का आफत ही कई दी है। अरे लेट हुआ त बाय, जानत यहाँ पर बस छूट जाए तो यहाँ टैक्सी ना मिलते कि टैक्सी पकड़ के चला जाबे। वो एक ठो बस एक सहारा बाय। गड़िया तो हइये बा अपने, लेकिन अब हम गड़िया लइके चला ही जाबे तो चौराहा पर से के लौटा के लइके आए, वही के मारा ना लइके जात हई। कपड़वा हमार सब पैक कर दे है, कच्छा वच्छा धरे हो कि नाय? हाँ, हाँ, सब पैक कर दे है। दुई जोड़ी तहार पैंट बुशर्ट धई दे है, दुई ठो चड्ढा धई दे है, दुई ठो टी शर्ट और चड्ढी बाटे, तौलिया बा, कुल वही बाय। अच्छा चला ठीक बाटे। ये बतावा खाना में का बनाए है यू? का बनाए के लेके आए है? अरे यार, तू एकदम मारे रहा जीव का आफत किहे रहा। वो जौन कहे रहा उहे बनाए के लावत है। करेला के सब्जी बनाए है और सूखी रोटी ले जा अपन खाए ली है। और लहसुन मिर्चा चटनी उबाए ही मैं पन्नी में बांध के धई देहे है। अच्छा चला ठीक बा, हम कहेन वही में एक ठो बोतल में चना भर के धई दे हुआ तू, और प्याज दुई चार ठो धई दे तू, मिर्चा दुई तीन ठो, और एक ठो चक्कू। चना वना भिए भिए अपन चबा चला जाइत रही है भरे में। नहीं ट्रेनिया में के सामानवा हमें भावत ना है। तोहरे कहे के पहिले हम धई दे हई, पाँच ठो प्याज धई दे हई, पाँच छह ठो मिर्चा बा, एक ठो चक्कू बाटे, एक ठो प्लेट बा, एक ठो गिलास बाटे, अपन वही में बनाई के खाई ली है। अच्छा ई बतावा मलकिन, जात हई तोहरी के ताई काव लइके आउब? बताई दिया यही लागे, अपन हम जाएब तो खरीद के धई लिया, पैसा वैसा पाउब तो। अब का बताई में ऐसे, काव ले आया, काव नाहीं। जाया तो पैसवा भेज दिया, हम अपना खरीद लियब ना, काहे परेशान है? हाँ, हाँ, सही कहियो, हम खरीदी ना पाइत मेहरारू के सामान, पैसा भेज दिया, अपन जौन मन कहे तौन खरीद लिहू। अच्छा ठीक बा, अब हम चलत हई। और माई के तिनची ख्याल रखियो ढंग से, काम वाम ना करे दिहू ज्यादा उनका, और बढ़िया से सेवा करियो। संझा के कटोरिया तेल लइके उनका मूड़ ऊड़ ठोंक देवा किहू, गोड़ वोड़ मींज देवा किहू। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा। और माई तबियत खराब होए, कौनो दिक्कत होए, तुहे कौनो परेशानी होए तो फोन कइके तुरंत हमसे बतायू। अच्छा, अच्छा, ठीक बा। अच्छा, जात हई, जाई माई से मिल ली तिनची, फिर निकल जाबे वैसे। आई देखी तो, का कहत है अपने माई से। का बताई, पुरहरे सीमेंटियो मंगाए रहन, पुरहरे गिट्टियो मंगाए रहन। तब का जानी कैसे मिस्त्री प्लास्टर किहिन कि कुल उखड़ फुखड़ गवा एक्कै साली में। अब भैया हमार कमाई जाए, कुछ पैसा वैसा भेजे, तब वही लागे एका फिर से प्लास्टर करवाई अबकी बढ़िया से। माई, ए माई, हम जात हई परदेस। अरे भैया, ई अचानक कैसे? अबहीं रहा होता 10-12 रोज, तब जाते वही लागे। नहीं माई, सेठ फोन करत हैं काल्हे परसों से, कहत हैं जल्दी आवा। अब तो जाइन के परे माई। अच्छा ठीक बा फिर भैया जा, लेकिन अपने खाए पिए के तनी ख्याल रख्या, खाते पीते नहीं तू कामे के आगे, बल्ले दुबराई के चला आवत है। अरे माई, तैं हमार चिंता ना कर, आपन तैं ध्यान देहे, तबियत खराब होए तो तुरंत हमरे लगे फोन करायू। हे माई, काम वाम तैं ज्यादा किहे ना, मलकिनिया से परे कहि देहे हई कि माई से काम वाम करायू ना। सब काम करिहैं और तोहार हाथ गोड़ कुल मींजिहैं, सही से सेवा पाती करिहैं, और कौनो दिक्कत परेशानी होए ज्यादा तो फोन कइके हमें बतावत जाया। ठीक बा भैया, दुलहिन से कहि दिया फोन कइ देइहैं। अच्छा माई, हम चली नाहीं, बसा छूट जाए। प्रणाम माई। खुश रहा हमार लाल, जुग जुग जिया। अच्छे से रहा भैया, जल्दी लौटिया कमाई के। का बा अपने बेटउआ कान भरत रहू बूढ़ा? हम कुछू नाहीं कहत रहन दुलहिन, ये कहत रहन भैया जाया तो अपन खाया पिया अच्छे से, अच्छे से कमाया। हाँ, जाए कमाए और कमाए कमाए पठावे और कुल तोहरे सुई दवाई फूंक दिए। अबकी हमरे चुअरी अगर एक्को पैसा मंगायो बूढ़ा, तो फिर जान लिहू ठीक ना परे। ओनहू छिन्नी गाड़ू के हम एक्को करम न बाकी लगाउब तोहरो। मुँह बनाए खड़ी का वहा बूढ़ा, जा एक कप चाय बनावा हमरी ताईं। दूध डाल के खूब बढ़िया चाय बनायू बूढ़ा, ढेर के पानी ना भर दियो ना अपन घोघवा कई दिया। तनी जल्दी बना के लइके आयु, हमार मूड़ पिरात बा। लावा जल्दी पी तिनची हमार मूड़ मिटे। उछिन्नी गाड़ू नहीं के, बहुत इनके अपने माई के फिकिर रहत है। माई से टहली ना करायु, माई कुछ करई ना दियु, इनके सेवा करियु, जैसे त इनके माई के हम मार के खाई लिया था। दिन भर दौड़ती रहत हिन बूढ़ा, घर दुआरिया गई है दिन भर, कहूँ इनके खिया, कहूँ उनके खिया, पंचायतिन होती रहत है दिन भर। आ संझक जब बोला रही है तो कहरक शुरू करी है, चली इनका मींजी। मींजब नाय खूनब बुढ़ंचा का, लोढ़ा लइके और खूनी दियब हम, अगर हमसे मींजे कहीं तो। जाई देखी बूढ़ा चहिया बनावती है कि नाय, नाय बैठी हुए मुँह बनाए के। आओ बताई बहिनी, जय दिन हमार बेटवा रहत है घरे, तय दिन हमार पतोहिया हमार बहुत कदर करत है। बिना मांगे चाय लइके आए दई दे, हाथों गोड़ मींजत है संझा के, नहाए थी त हमार कपड़ो छांट दिया था। यह जान लिया, जबले हमार बेटवा रहत है, तबले हमका एक्को काम नाय करे दियत। लेकिन बहिनी, जैसे हमार बेटवा परदेस चला जात है, तैसे हमार पतोहिया का जानी कैसे एकदम बदलिया से जात है। सारा काम हमहिन से करवाए, और ऊपर से बहिनी उल्टा सीधा बोलबो करत है। काव करी हो बहिनी, आजकाल जमाना उहै बाटे। आजकाल के पतोहै नाय सहती हैं, बुढ़ियन का सहै के परत बा। जिंदगी रियगा होई गई नाई, जिंदगी रियगा होई गई नाई, जब से आई घर पतोहिया, जिंदगी रियगा होई गई नाई। जिंदगी रियगा होई गई नाई, जिंदगी रियगा होई गई नाई, जब से आई घर पतोहिया, जिंदगी रियगा होई गई नाई। हमहिन से बर्तन मंजुआवई, खाना हमसे बनावई। हमहिन से बर्तन मंजुआवई, खाना हमहिन से बनवावई। कि सुख तो होई गायब सपनवा, जिंदगी रियगा। जात है। सबसे ज्यादा परेशानी इहै हुए ना। बुढ़ंचा नाही त हुआँ हमार मूड़ पिरात बा एतना जोर से, हम कहेन जल्दी से एक कप चहिया बनाइ के लइके आवे, आ हम पी, आ तू हियाँ भंडा चढ़ाइ के बैठी है। उठा भागा यहीं से, जा कपड़ा नहाई धरे है चौकिया पे, जा ओका छाँट दिया, हम चहिया बनाइ पी लिया। कौनो काम इनसे कहि दिया त ढंग से कइ नाहीं सकतीन। का जानी का करत करत इनका एतनी उमर होइ गए। आवा ले, हियाँ दर्द के मारे हमार मूड़ फाटत जात बा। कहेन जल्दी से चहिया बनाइ के लइके आवे, पी ली तिनची आराम होए। तई यही भदियली पूरा भदियला चढ़ाइ के बैठी है। कहीं कहिया एतनी चाय बनी हुए त कब हम पियब? रे, कहे वहिया लावा ढेर के धई दी, एक आध लोटा हमहू पी लियबे। इनके जिभिया कम चटुअरी बा, लपर लपर हरदम करती रहत है। हमार बतिया खड़ी होई के बनाती है, बूढ़ा जा जल्दी कपड़वा छाँट के फैलावा। अरे बाई, बुढ़िया हमार दिमाग खराब कइ देहे बा। उछिन्नी गाड़ू अपना त चला जात है, ए बूढ़ा छोड़ के जात है हमार खपड़ी चाटे के ताईं। बाकी यही है त कहि दियब कि अपने माई को लेहे जा, वही लगाइ दिया चार छह घरे में झाड़ू पोछा करिहैं, दुइ पैसा एनहू कमइहैं। का करत हिन बैठे बैठे, खाए खाए हाथी हुए चली जाती हैं। बतावा भला रामवा के मर्जी, एक भदेली चाह धरे हैं, चीनी चाह पत्ती थोड़ो लागत है हमें, खरीद के लावे तो बाय ना बूढ़ा का, बस खाली बने बने पिए कहि दिया। खवानी जाए, ला हाली हाली खौलाई, ले जाई एक कप चहिया पी, तिनची दिमाग ठंडा हुए। हाँ? अरे आवा रे पिंटुआ के माई, कहाँ बहरियान है? आउ तू बैठ तू ना बहिनी, आवा चाह पी लिया। जा तू हो झब्बर के माई, एतनी गर्मी में तोहरे का जानी का चाह के सौकी चढ़ी बा। अरे बहिनी, गर्मी हुए चाहे ठंडी, हमें चाय चाही त चाही, हमें दोनों तीनों टेम चाय लागत है। बैठे तू बरानू, हियाँ हवा बहत बे, देखत ना हो कितनी ठंडी ठंडी बयार बहत बे, बैठे पी लिया दुई घूंट। अच्छा फिर एतनी चिरौरी करती है त बैठा थई, ले आवा। और बतावा हो बहिनी झब्बर के माई, कोहो तोहर बूढ़ा ना देखाती है, कहूँ गए हुए हैं का? चुप मार तू बहिनी, बुढ़िया टुढ़िया के त नाव न लिहू हमरे सामने, ओकर नाव केउ लइ लिया त हमार देह बरि जात है। अरे नाई झब्बर के माई, देखाती नाई रही ना त वही के मारा पूछ ही लिहन है, वैसे कौनो दिक्कत ही नाई है। अच्छा बहिनी, चहिया पिया, दुनिया के पवारा ना गावा। एने उछिन्नी गाड़ू अपने माई के छोड़ के चला जात है, हमरे जीव के नरक करे की ताईं। अरे का होई गा बहिनी? जानती है बहिनी, हमार मूड़ बहुत जोर से पिरात रहा। हम कहेन जाए अम्मा एक कप चहिया बनाए लावा। मने बतावा बहिनी, दुखे बीमारे ना करिहैं त के करे आए? अरे नाई नाई, सही बात बा, कौनो दिक्कत थोड़ो बा। अब हाथ गोड़ सलामत बाटे, करे लायक है, काहे नाई कइ सकतीन? आखिर दुखे बीमारे करे और त बाकी तू करतीन होबू। आय बहिनी, मैं दुखे बीमारे हमार नाई करती, हमही त करी थी कुल। बहन बहिनी चाय बनावे का, त एक भदियला चाय चढ़ाए रही। देखते भर में त हमार देह बरि गए। इहै ना बहिनी, चाहे जवन कमवा कहबो करे का ना, कुल उल्टे सीधा करिहैं। का जानी कैसे बुढ़िया हमार जैसे लागे हाफ माइंड। लेकिन बहिनी, पहिलवा तो तहार बूढ़ा बड़ा नीक के रहती रही ही। आखिर एतना बड़ी घर गिरस्ती हो रही तो संभारे रही। आ चुप मार तू बहिनी, ये का करत रही हुई? मने बुढ़ऊ हमरे जवन करत रहा हुई है, करत रहा हुई है। सुनी थी हमार बुढ़ऊ खाना वाना बनावत रहे। अरे बहिनी, तोहार बुढ़ऊ बावर्ची रहे तो कभो कभो बनाए बनाए दियत रहा हुई है, और का? नहीं, जब कुल खानवा तोहार बुढ़उए बनौते तो तोहार बूढ़ा का करती? अब लड़की सोवती रही हुई है मोटका, और का करी है? हाँ हो बहिनी, सही कहती है, करती रही होबे करी है, सोवती रही हुई है। हाँ, तबे तो इतना मोटाई गए हैं। अब आखिर शुरू से टहल करत होती तो थोड़ा इतना बेढंगा बढ़त वजन। हमसे काव करे के बा बहिनी, उनका बेटवा कमाए कमाए दियते बाटे, बैठे बैठे हुरे रहे या मोटाए। सबसे ज्यादा कमी त हमरे मनसेधुओ में बा बहिनी, उहे हैया काटा नाई मानत हमार बतिया। हरदम माई, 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 माई किहे रही है। अच्छा बहिनी, तू बैठा यहीं, जाई देखी बूढ़ा काव करत ही है। नाही हो जब्बर के माई, बैठा बैठा बना चली हमरे घरे टहली बाटे। अच्छा ठीक बा फिर बहिनी जा, हम जाई देखी त हमार बूढ़ा कहाँ गई। कहो बूढ़ा, सोई गए रहिउ का? अबहीं ले कपड़ा ना छाँटी भइउ? अरे दुलहिनवा पछावा तना छाँट के फैलाए देहे है, झुरात बा, और अबहीं छाँटत है। ए, तोरे हथवा गोड़वा में ताकत ही नाई ना कि तिनची हाली हाली छाँटा। आय खाए मोटानी हयू, भैंस भाई हयू, आ काम करे ताई काम चोरी करत हिउ। बैठे बैठे खाती हा, खाए खाए मोटाती हा। कम से कम तिनची काम धंधा हाली हाली कइ लिया करा, तब जानी कि हाँ, तोहर खवाई सफल होई गए। काम धे तोहर खवाई डाँड़ी बा, खवाई। तोहे खवाई पियाई कौनो फायदा बाई नाई। काम जब बताई दिया तो सोझे कइ नाई सकती हूँ कि सोझे कइ दिया। हाँ, रुघुरे रुघुरे जैसे मरीज छाँटती हैं, जोरे नाई लागत बा एक्को कपड़ा में। जल्दी जल्दी छाँट के फैलावा, ये कपड़वा नाई छाँटे के बा दिन भर। अबहीं औरो टहली बे। दुआर मोहार गंधात बा, ओका का जानी कब बहरिहैं। लड़िका खाए खाए थरिया बहाए हैं, हर बार छितरानी बाटे। अंगना में तब थरिया थरिया, दलानी में तब थरिया थरिया। दुआरे गिलास, कटोरिया, कुल छीछा लेदर भा बा। उ कुल ना देखात बा बूढ़ा का। ए बुढ़ंचा, हमार मुँह ना ताका टुकुर टुकुर, बिलरियन खान। जल्दी जल्दी छाँटा कपड़वा और छाँट के फैलावा। आ जाके झाड़ू मारा, पूरा बर्तन कुल बटुअर के कुल साफ कइ के धरा। और हाँ, ये जूनी बढ़िया कौनो खाना बनायो, ना कलिया खाना रचि के धइ दिया। तोहार बेटउआ तो बहुत तारीफ ही करत है, हमार माई बड़ा नीक खाना बनावत ही, हमार माई बड़ा नीक खाना बनावत ही। कैसे रचि के धइ दिया थी? मरी जान, तू जान बूझ के ना ठीक से बनौती, जने खराब खराब बनाइ दी तो हमें बनावे के ना पड़े। बैठ के लखा ना टुकुर टुकुर, जल्दी जल्दी छाँटा और जल्दी जाकर और काम करा। एक जने तो अपना चला गए, हमका हियाँ जरे ताई छोड़ गए। चौखा 4 बजे उठी थी और संझा अंधियारे ले सारा काम हमहीं करी थी। दिन भर हमार पतोहिया कहूँ ई कइ दिया, कहूँ ऊ कइ दिया, लगाए रहत है। दिन भर करतीन रही थी, तब हमका चार बात सुनावती रहत है। हे भगवान, हमार मन तो ये कहत बा, तू हमका मौत ही दे दिया तो भले रहा। ये जिंदगी ले अच्छा मौती है भल बा। बतावा, हमार बेटवा रहा, तब बहुत सेवा करती रही, अम्मा अम्मा किया रहत रही। जैसे हमार बेटवा का तैसे हमार दुर्गति कई डावती है। हे भगवान, जल्दी हमें उठाई लिया। बड़की माई, ए बड़की माई, वो अपन फरुआ दे देती। अरे भैया, यही कहूँ धरा होए, ले लिया। का भा बड़की माई, काहे के रोवत हिया? कहाँ रोवत है भैया, रोवत नाहीं है। वैसे तिनची अखिया लाली होई गए बा। नहीं बड़की अम्मा, हम देखत हई, तू रोवत रही हो। का बात बा बड़की अम्मा, बतावा। ए, का बताई कल्लू भैया, वह जौन पतोहिया हमारी बे, दिन भर हम सारा काम करी थी भैया, दिन भर बैठी थी ना एक मिनट। अपना तो दुपहरिया भवालर के सुआवा थी, लेकिन हम दुपहरिया में ना बैठी थी, सारा दिन हम काम करत ही रही थी। लेकिन तब हमार पतोहिया हमका लगाए रहत है, हरदम गरियावा करत है। आज तो भैया एक डंडा मारी दे है भाई। आही रे मोरी मैया, एतना जुलुम ढावती है तोहरे ऊपर। रुकी रहा बड़की अम्मा, चाचा के नंबर बा हमरे लगे, यही लागे चलत है फोन लगाओ। अरे नहीं भैया, रह दिया, कुछ बतावे बतावे का नहीं भैया, हमारा है तो अपने मेहररुआ के मारबो करे। तब्बे भले नहीं है बड़की माई, मारी गई है तब्बे ठिकाबे करी है। वो लाते के मनई हुई है, हुए बातें से ना मानी है। नहीं भैया, रह दिया, वो सब सुखी से रहे, अच्छे से हंसी मना के। हम टहलिया करत हई, हम कइ लेब भैया, हमें कौनो दिक्कत ही नहीं ना। रह दिया कल्लू भैया, कुछ बताया ना हमरे भैया से। ए बड़की अम्मा, अब हम मान ही ना सकित, तोहरे आँखी में आंसू आई के हमार करेजा फाट गवा। ए कल्लू भैया, रह दिया, कुछ बताया ना बच्चा। गा, गा, अबे बताई ना दिए। जाई देखी भैंसिया कोयरवा छोड़ दी, नहीं हमार पतोहिया आए तो चिल्लाए लागे, कहे बैठी है आराम से। चाचा सही कहत है, हम गा रहन तोहरे दुआरवा, बड़की अम्मा बहुत रोवती रही ही, बेचारा जवन भुलुक भुलुक रोवती रही, हमार तो एकदम करेज हिल गवा है। नहीं, नहीं, तू आजा गाड़ी पकड़ा, आजा घरे आवा। हाँ, अपनी आँखी देखबा तबे तोहर विश्वास होए। हाँ, वो तो हम जानते हैं ना, जितना अपनी मेहरारू के ऊपर विश्वास करत है, उतना हमारी बड़की अम्मा के ऊपर थोड़ा विश्वास करत है। लेकिन भैया, अगर तुहे अपने मेहरारू सच्चाई जाने के होए, तो बिना बताए तू आजे चला आवा और सबेरे पहुँची जा घरे। ठीक बा कलुआ, हम फोन ना करब ओकरे लगे। अब हम गाड़ी पर बैठत हई, बिहान सबेरे ही हम पहुँचत हई। ठीक बा, धरा फोन और जल्दी आवा। हाँ, और सुना, मोट के लाठी वाठी रही हम मिलती होए तो लाठियो ले आया बम्बा हवा। ए सारे, हियाँ सहरवा में कौन लाठी मिलत बिया? जाए बगिया में से दुई चार बांस काट लाए तैं, छोले वाले ना वैसे रहे कांटा सहित। ठीक बा चाचा, तू आवा, हम इंतजार करे रहबे। फोन कइके बताए दिहन, अब सबेरे का इंतजार करी तब वही लागे होए बवाल। बतावा, बेचारा पुरनिया होई गई, कैसे कैसे कम से कम घरे दुआर रखाई देती हुए बहुत रहा। लेकिन ये जवन यहाँ है ना, दिन भर हमारे बड़की अम्मा सारा काम करावत ही। अरे बूढ़ा, मरी गयू का वही किचनवा में? अरे बूढ़ा, सुनात नाई ना, चार कांधे चली गयू का? ए कलुआ, देख तो तोर बड़की माई जिंदा है कि चली गई धुरिया धाम का? चैहा लई है कि ना लई है? बनावत यहाँ, अब्बे ले आई है, पाकाई देबू तब्बे तो लावे। अब बस तनके चाह पाकत बाटे, 1 घंटा होइगा, कितनी लेट लागत चाय बनावे में? हियाँ हमार कुल सहेली आए के बैठी हैं, उनके बुढ़ंचा चाय नाई बन हुआ दिव्या। कह दे जल्दी चाह, नमकीन और बिस्कुट और बोतल में पानी कुल लइके आवे। आए अब्बे आओ, दू चार सटाका लगाओ, जैसे कलिहा लगाए रहन है। अच्छा, एकरे माने कलुआ जवन कहत रहा, बात सही कहत रहा। रुक जा नानी। कोहो हरामजादा, तोहार एतनी हिम्मत, तू हमरे माई से चाय बनवावती है? अरे मैया रे, तू कब आई गया? तो दाई फोन कइके बतउबो नाई किहा कि हम आवत हई। अरे हरामजादा, तुहका बताए के आए होई त कैसे तुहे रंगे हाथ पकड़ पाइत हम? तुसे काव कइके गए रहन हरामजादा, काव कइके गए रहन कि हमरे माई के खाना पीना ख्याल रखियो और उनका सेवा कियो? और उल्टा तू हमरे माई से काम करावत हया, उनका सेवा तू लियत हया। उठ त यही लागे, उठ, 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 उठ। वही एक महीना पहिले महतारी हमार बीमार रही एतना कस के, दुनियन दवाई किहन, सुई दवाई एतनी भय तक कहूँ जाके ठिकान बेचारी। आ तू हरामजादा फिर तू ऐसे काम कराए कराए मारे पे लागी हयू। खड़ी हो, पहिले तुअर मरम्मत करी, चाहे रहबी चाहे भाग जाबी, ते हमसे मतलब नाई ना। लेकिन आज तहिका बिना बल भई कूचे हम मानब ना। लिया हरामजादा, लिया, लिया, अब तू लिया गमा गम। हरामजादा, मार मार के तोहार हड्डी गुड्डी आज हम तूरी न दिहन त कहियो। बतावा ले, हमरे चोरी चोरी तू हमरे माई परेशान करती रहियो। अरे भैया, रहाई दे, ना मारू, ना मारू। माई आज तक कुछ बोले ना, त चुपाई मार के खड़ी रहो, आज हम एकर चमड़ी उधियरी लियब। नहीं भैया, मारा ना, का करे मारत हया? मरबा त तुहिन का भोगे के परे, सुई दवाई तू ही करउबा। अरे रामू, अरे मोरे माई हो, अरे अम्मा बचा लिया। अम्मा बचइहैं तुमका हरामजादा, हमरे अम्मा तुम्हारी टहल कराए कराए हालत खराब कर दिहू, तुहे बचावे अइहैं? अरे नहीं भैया, ना मारा पतोहिया के हमरे, काहे मारत हया? बस करा भैया, रहाई दिया, ना मारा। देखियो हरामजादा, देखियो, हमरे माई तू एतना सतावत हू, तब हमार माई तुमका एतना मोहात बिया। हरामजादा अपना बैठी रहिहैं, यहाँ बाहर घूमिहैं, हमरे माई से टहल करइहैं। नाई, गलती होई गई दादा, गलती होई गई, अब कहियो बूढ़ा से काम ना कराउब, सारा काम हम कइ लियब। सही कहा था, मारा ना, अब कहियो बूढ़ा से टहल ना कराउब। अरे राम हो, करेंगे मरेंगे तू डी थैया काटा। हैया ना, अब्बे तोहार हथवा गोड़वा कुल तूरी दियब। तू का जाने है? सबसे पहिले तो तूरब तोहार यह मुँहा, जवन चपड़ चपड़ चलत है। हाँ?